चला भइया, खाना वाना खावा जाए, बहुत तेज भूख लागा है। हैं, नाहीं तो दिन भर काम करा, थकी जा, अतनी टाइम खाना वाना किंचा ढंग के मिल जाए तो ठीक रहत है। मोटकी, ए मोटकी, मोटकी। हाँ बेटवा, आई जाति गयो कामे पर से? हाँ अम्मा, आई गयन। जौन हवे मोटका कहि दे ले आवे खाना, बड़ी तेज भूख ही लागे है। आज बड़ा काम रहा, बड़ी मेहनत परि गई जौन हवे। ले आवे कहि दे, खाना खाई लेई। ए दुलहिन, दुलहिन, ए मोटकी, ले खाना दे दे इनका दोनों जने का, आई गा है कामे पर से। ला बहिनी दे दिए, भुखान है। ए जा छोटकी, खाना दे आ बहिनी जौन हवे। देखा दोनों जने कामे पर से आए के भुखान होइहैं। ले जा जौन हवे अपन खाना जौन हुए तौन दे दियो जाई के। ए बड़कई जीजी, का बताई तुमसे, अब खाना तो हइये नहीं हवे, दुई ठो रोटी खा ली है, लड़िका स्कूले से अइहैं तो खइहैं। जौन हवे इनका पंचन का अब हम का दे दिए जाए के बड़कई जीजी? ई का कहत ह बहिनी, खाना वाना आई है, दुइये रोटी बची है, त बहिनी बताए होतू, हम ना खाए होइत, जौन है दुई रोटी खाए लिहे रहन दोपहरवा, खाना ना खाए होइत बहिनी। पंचे मेहनत कई के आवा है, अब खाना ना पइहैं तो का दीन जाई खाए पिए के, इनका सबका भुखान होइहैं जौन है। का करे लागी दोनों जनी एक साथ आए? कहे ना खाना वाला आया, दोनों जने आई गए हैं कामे पर से। लाओ दे दे खाना, भुखान है। अब का करी बहिनी, सासू अम्मा तो मारे गोहराए डारत है। कौन मेर उनका बताई जाए कि खाना हइये नाई है। हाँ नहीं तो। का करी बड़कई जीजी, हम तो खाबा नाई भएन एक्को रोटी। रहबा नहीं भवा तुमका पंचन का दिहन, देखे तो दुइये रोटी बचा रहा। तो हम कहन धई देब, लड़िका स्कूले से अइहैं तो का खइहैं। हम तो आज खाना नहीं खाएन बड़कई जीजी। अरे छोटकी, तो बतावे के रहा बहिनी, एक रोटी हम खाई लेत, एक रोटी तुम खाई लेतू। हाँ, नहीं तो का कौनो ही महान चोरी रहा है? कौनो नात बात रहा न बहिनी, अपना ही घर आए रहा। कम से कम कहे के तो रहा कि बड़कई जीजी, अत्तिन रोटी हवे, एक ठो तुम ले ले खाई ले, एक ठो हम खाई लेई। बहिनी, अब तुम भूखी रहि गए, हम खाई लीहन दादा, ये मेरे नहीं कीन जात है। अब बड़कई जीजी जा तुम बताइ दियो जाए सासू अम्मा से कि दुइये रोटी है, लड़िकवा अब अइहैं स्कूले से तो वो भुखान रहिहैं, का दीन जाए उनका पंचन का। कहत है बहिनी, कहि तो द्याबे करबे, लेकिन बहिनी हमरे बड़ी उ लागत है कहत जौन है। हाँ, नाहीं तो बेचारे दोनों जने एतना मेहनत कई के आवा है, कुछ खाहिन का नाई है घर मा। बताओ ले हाल, एतना एतना करत जात है मेहनतिया, तब खाए का नाई पूर परत है। हाँ, नाहीं तो। वैसे जाने होई तो हम एक रोटी वोटी खाबे न करित, हम पानी पी के रहि जाइत। हमार देवरनियो नहीं कुछ खाइस, ये दू जने बहिनी भुखान है हमें। हाँ, नहीं तो हम खाई लिहन दुई रोटी, दई दिहन हमका, बतइबो ना भाई का जनी का, हमका दई दिहन खाए खातिर खाना। हे सासू अम्मा। का भवा दुलहिन, खानवा नहीं लायो? तनी देर से गोहराइत कि खाना लायो, दोनों जने कामे पर से आई गवा है। अरे जा बहिनी लायो, खानवा दई दियो, खाई लिया जाए। हे सासू अम्मा, खानवा तो। का भा भौजी, जौन कहे तौन साफ साफ कहा। हे भैया, का बताई तुमसे पंचन से, खाना तो नाई हवे, दुइये रोटी है, लड़िका स्कूले से अइहैं, तो उनका सबका दिए के रहे, भुखान रहिहैं, लड़िकवा चिल्लाए लगिहैं, और खाना तो है नहीं, आज छोटकी नहीं खाइस खाना, वैसे बैठी है बेचारी दिन भर से। ई का कहत ह मोटका? खानवा नाई हवे एक्को, कुछ रसना पानी नहीं हवे घर मा? नाही जी, जौन रहा तौन सबेरे बनि गवा रहे। अपने केहू दुई दुई रोटी जौन सब पाइस तौन खाइस वही करिस, दुई रोटी बचा है तो लड़िकवन खातिर रखा हवे। ए भैया, हम तो कहित है हियाँ कमाने मजदूरी इतनी मेहनत करे, कौनो मतलब नहीं। बताओ, इतना इतना हम सब जने दिन भर मेहनत करी और जौन हवे खाए के जब पूरे ना परे परिवार का, तो का मतलब है मेहनत का? हम तो कहित भैया चलो कहूँ इतना मेहनत बाहर शहर कहर में कौनो कीन जाई, तो तमाम रुपया पावा जाई, इनहू सबका दीन जाई खइहैं आपन, हमहू पंचे खावा पिया जाई, आराम से रहा जाई आपन दोनों जने। हाँ, हाँ, बतिया तो सही कहा छोटकवा। हियाँ जतना मेहनत कीन जात है, ओतना जब बाहर कीन जाई, तो मारे रुपया का मिली। जौन है, दोनों जने मिलके खूब मेहनत करके कमावा जाई। हियाँ पंचे तो देखे न सुने लिया है खेती बाड़ी, तो ना तना बहुत ज्यादा नहीं कहे, पैसा रही तो मजदूरन से करवा लिया है। चला जौन हवे अपन हमें सब तैयारी कर लीन जाए, चलो जौन है कमाया निकल लीन जाए। अब चाहे जहाँ चला जाए अपन का, चाहे जौने शहर में अपन मेहनत मजदूरी कीन जाए, तो रुपया बढ़िया मिली हुआँ। हे अम्मा, हम जौन है छोटकौना जाइत है बाहर कमाए, तुम आपन घर परिवार, अपने पतोहन का देखे, लइकन परकन का देखे, हमरे सब कमाबे, एक आध महीना के तकलीफ किंचा उठावे के पड़ी अम्मा, लेकिन बाकी बदिया में फिर जौन हम सब कमाए के पैसा ऐसा दीन करबे अपन तुमका हर महीना जौन है। ठीक है बेटवा, सही बात है, जब इतनी मेहनत करत जात है दोनों जने, और जो खाए का नहीं पूर परत है बेटवा, तो परेशानी तो हइये है। कौनो बात नहीं बेटवा, जा तुम पंचे तैयारी कर लिया आपन, जा जा, हम हियाँ को देखे सुने रहबे आपन, कौनो दिक्कत तकलीफ न हुए द्याबे को का। चल रे छोटकौना, कह दे छोटकी से आपन तुम्हार बैग वैग धइ ले, कपड़ा लत्ता धइ ले, टिकट उकट निकाले में ना बाझा जाई। चला जौन हवे चालू टिकट लेके आपन निकल चला जाई जौन है। चला मोटका, चला हमार बैग वैग रख दिया, कपड़ा लत्ता जौन एक आध जोड़ी हुआ तौन आपन धई दिया। चल जाई हम सब जौन बाहर आपन कहूँ कमाब धमाब, आपन दिल्ली उल्ली चला जाई, थोड़ा नजदीके रहबे, बम्बई उम्बई तो बहुत दूर पड़ी जाई। आ जौन हवे चलो धई दे, चलो कपड़ा लत्ता जौन है, अपने गाँव का देखो तमाम जने हैं दिल्ली मा, उन्हें सबके लगे चला जाओ, कहूँ न कहूँ तो लागिन जाई कमावा आपन। चला ठीक है जी, धई दीत हवै। का बताई अब जौन है, हाँ नाही तो सही बतिया कहत हौ। इतना तना हियाँ मेहनत करत जात हौ, खाए को नहीं पूर परत त कौन मतलब इतना मेहनत करे के? बाहर रहिए तो चार पैसा ज्यादा पइहौ, आपन घर परिवार सब खाए पिए, तुम पंचे पेट भर खाए के पावा करिहौ। देखत बहिनी, इतने दिन ले सब यहीं आपन करत करत रहे। अब जस जस परिवार बाढ़ी गा, तस तस खर्चा बहिनी बाढ़ी गा, का बताई जौन है। हाँ, नाही त नहीं आपन करत करत रहे सब जने, घर ही में रहत रहे, कब दूरी नहीं गए हमार लड़िके। अब बहिनी का करी, मजबूरी है, जाए के परबे करी। हाँ, नाही त बहिनी नहीं है त देखत दिन भर तना मेहनत करत बहिनी, खाए को पेट भर के न पावे हमार लड़िके। का करी बहिनी? दे मोटका, कुल कपड़ा वपड़ा एमहन रख दिहू है। हाँ, सगरे कपड़ा उपड़ा तुम्हार रख दिहन है, जौन आपन, जौन है महन एक ठो चद्दर वद्दर रख दिहन, एक ठो कथरी रख दिहन है, कि हुआँ जात बिछावे उछावे के दिक्कत ना रहे, तुमका पहुड़ा बैठे के दिक्कत ना हुआ, कहूँ रहा आपन तहाँ आपन कथरी ओढ़ना बिछौना त लिहे रहा साथे, तो कुल यही बैगे में धई दिहन, राही में खाए खातिर जौन है खाना रख दिहन है आपन। चला ठीक है मोटका, हम जाइत है, लेकिन हमरे पाछे जौन है अम्मा का ध्यान रखियो, दोनों जनी मिलके सही से रहियो, आपन झगड़ा लड़ाई ना करियो, अच्छा? आ हम पंचे रुपया टाइम टाइम पे दोनों जने आपन कमाबे तो दिन करबे आपन, कौनो दिक्कत तकलीफ ना होई, लड़कन के आपन पढ़ाई लिखाई आ ध्यान दिहु, खेती बाड़ी आपन चली जावा करियो, देख सुनी आवा करियो, अम्मा के उमहन ना रही जावा करियो कि अम्मा जाए खेत बाड़ी देखे जाए, ठीक है? हाँ जी, तुम काहे का परेशान होत हा? हम सब कुछ देखे रहब, सब कुछ संभारे रहबे। आ जौन हम दोनों जनी कब्बो आज तक का झगड़ा लड़ाई नहीं करे न देवरान जेठान, तो का अब झगड़ा लड़ाई करबे? हाँ, नहीं तो सासू अम्मा का देखे रहबे, का उनका कब्बो कुछ कहे न है? जौन तुमका हमरे पर विश्वास नहीं है का? ए जी, हम का कहत रही न है कि खाता नंबर हमारे लइ लियो, जौन है रुपया पैसा आपन जौन लगावे के होई तौन वही में लगायो आपन। आ हम जावा करबे बैंक पर से निकाल लीन करबे आपन, जौन खर्चा बर्चा रही तौन ले आवा करबे आपन, सर सामान हमन बाजार से खरीद लावा करबे। ई का कहत है मोटका, अबहीं हम जौन हुआँ तक पहुँचेन नहीं, कमाए नहीं लागेन, रुपया लगावे के तुम पहले ना जौन है जतन बनावे लागी तुम्हरे खाता में लगाई देई। अम्मा है अबहीं घर में ना, तो अम्मा के खाता में सगरा पैसा आई हमार दोनों जने का, ठीक है? अम्मा जौन खर्चा बर्चा लइहें दिया है, वही में तुमका दू जनी का खर्चा बर्चा करे के रहे, पहले बताए दीता है। और अम्मा का जौन कौनो दिक्कत ना होई, हम कौनो कोस कह दीन करबे, जब अम्मा के पैसा निकाले के होई, तो ते साथे लेके चला जावा करी, आपन निकलवाए लावा करी। चला, कौनो बात नहीं हवे, अब का बताई, जौन हवे, हम तो सोचत है अम्मा का आराम ही रही, परिवार से अपने घुटना से चले नहीं पावती उतना ज्यादा, लेकिन अच्छा तुमका जौन तुम्हारा मन कहे तौन करो, का करे हमका। ए भैया, अबहीं पहुँचन है, मेहररुअन के यह बड़ा परपंच शुरू होई जात। अबहीं दिल्ली पहुँचन नहीं, कमाए के शुरू नहीं करेन, पहले ना इनका रुपया पैसा इनके खाता में दे दीन करो। महतारी अबहीं हमार जियत है, ऊका न दिए, इनका दे दिए, मोटका का दे दिए, मलकिन बनाई देई। हम यह मेर ना कह पउबे भैया, जौलिक हमार महतारी रहे, जब महतारी ना रही तब देखा जाई। अतने दिन ले अबहीं ले सथमई रहे, अब बहिनी ह बाहर जात ह कमाए। हाँ, नाही त का जनी इतना मेहनत वेहनत कइ पावे कि ना कइ पावे, का बनइहैं खइहैं, का करिहैं, एक महीना ले तो बड़ी दिक्कतै रही बहिनी। लेकिन अच्छा देखो जात है आपन, कुछ करहिन का परे, का करी बहिनी, खाए पिए कुछ अटतै नाई है घर मा। घर द्वार तो तुम पंचे देखत है बहिनी कौन मेर है, आज के जमाने में ई बिध घर कीकर होए। साहब, हम मालकिन भाई बैग वैग हमार नहीं रखा, कपड़ा लत्ता नहीं रखा, ला रखा हाली से, नहीं देर हुआ था, ट्रेन छूट जाई तो कैसे जाबे? हे जी, हम का कहत रहिन ना, अबहीं बड़काऊ जात रहे, उनका जाए देते, वह काम वाम करे लगते, तो तुम जाते तो तुम आपन हियाँ जौन काम करत रहे, वह करते। जौन है नहीं, एक महीना कैसे हियाँ खाए पी जाई, कौनो चीजिया है या नहीं है घर मा, दोनों जने साथ में चला जाबो तब। आज तक का हियाँ कमाने न का मिला, हियाँ कमाई का? भैया अकेले जाए हुआँ जौन शहर कहर मा, हैं? उनका अकेले पठाई दे, का जनी बनाए खाए पावे कि ना बनाए खाए पावे। और जौन हम हियाँ बैठा रही, आपन हियाँ जौन हवे, हियाँ वाला काम कीन करी। तो पंचे कौनी मेर कई के एक महीना निकाली ली है, उहके बदिया फिर हम पंचे तो कमा के दियाबे करब पैसवा। है नाही तो धरा चला कपड़ा लत्ता तो बहुत हमका ज्ञान दिया तुम। तुम तो हमार कौनो बतिया मनते नहीं है, हमारे ऊपर चिल्लाए लागत हो। हमार कहे मतलब नहीं है कि उनका अकेले पठाई दियो। जैसे अब वो जात रहे, पहले वो काम धाम करे लगते आपन, एक आध महीना बीत जाते, ओके बदे तुमहू चला जाते हो आपन, हमका तुमका मिनाहा नहीं करित है। तुमका हमार बैग वैग रखे का कि नहीं रखे का है? कतनी दाई तुमसे कहन हम भैया के सथमई जाबे, ठीक है? दोनों जने तैयार भयन है तो सथमई जाबे आपन। अब हम हियाँ ना रुकी के करबे, हियाँ 100-200 रुपया, 150 रुपया जौन मिलत है, वो महन कमाने और कुछ करे ना काम चले जानियो। और जौन हवे तुम जाओ आपन कपड़ा लत्ता हमार रखो जाई के। है नाही तो जाबे साथे दोनों जने लाग जाबे कामे पे, मेहनत से करबे तो आपन दोनों जने पैसा अच्छा खासा कमाए लागब, भेजवाए दियाब आपन तुरंते जौन है। आई तह धरी तह जी, का बताई तुमका अब हम। हाँ, नाही त इतने दिन से साथे रहेन, तब नहीं मन कहत कि अकेले तुमका पठाई देई सहर कहर मा। एक काम करो ना, कहत हमहू आपन ओहम कपड़ा लत्ता धइ लेई, चली, चली सथवा। बिना अकिल वकिल कहे का? अबहीं कहूँ काम धाम कहूँ ठिकाना नहीं, रहे वहे कौनो ठिकाना नहीं। हम भैया रहबे अपन कहूँ रोडे किनारे पहुड़ जाबे, सोइ जाबे। तुमका लइके हम कहाँ टहरबे बताओ, आय? यहू चली चल हियाँ अम्मा का भौजी का छोड़ के तुम हमरे साथे चलिहो जौन हवे हुआँ नौकरी पर, आय? बहुत आयु है। चुपाई मार के हमार कपड़ा रखा और धरा हमार कपड़ा जल्दी से दिया बैग तैयार कई कई। है नाही तो भैया निकल चुका है। का बताई बहिनी, इनके बगैर तो हम जान पाथ रहिन न पउबे। अबहीं सुन के ई हाल, अबहीं तो हइये हमें ई हाल हुआ तो हमार धक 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 करत है। चला जइहें तो कैसे रहबे, कैसे दिन रात बीती हमार। हाँ, नहीं तो मर्दुआ इनका का सा जान पड़े मेहरारू के दुख तकलीफ। एहन बहिनी का करी, हाँ, नाही तो हमका तो कबो रोजिन न होई सहर कहर में जाई, नीक नीक खाई पी, आपन नीक नीक रही। हे जी लिया, कपड़ा लत्ता रख दिहन है, आ जौन है हम ओढ़ना बिछौना धई दिहन, आपन खाए पिए वाला चीज रख दिहन है। बड़का जीजी कहने एक ठो कथरी रख दिया, चद्दर रख दिया आपन, नहीं कहूँ आपन रहे तो कहूँ भी बिछाए के पहुड़ी ओहड़ी जइहें, आपन सोवे का आराम रहेन का पंचन का। तो कुल यही बैग में धई दिहन है आपन। और कपड़ा मना कहे बदल लिया, आपन पहिन लिया, दूसर पहिन लिया कौनो। यह बनियान लुंगी पहिने रहत हरदम में, गोड़े में न चप्पल है न जूता है। अरे अबहीं हम ट्रेने में जाबे से चालू में जाबे तो का करे कपड़ा लत्ता पहिन ले हम गोंजी उठे। और जौन हम जूता चप्पल जाबे हम कमावे धमावे तो लइ लियाबे। उ दिन देखे टूटी गवा, रुपया पैसा के हइये नहीं तो का जूता चप्पल लइ ले जाई के, है नाही तो। अच्छा सुना जी, का कहत रहिन कि हमार खाता नंबर लइ लियो, वही में रुपया लगाए दीन करे आपन, जौन है हम जावा करब आपन निकाली लीन करबै, और जौन खर्चा बर्चा लागी तौन आपन सासू अम्मा का दइ दीन करबै, आपन साग सब्जी ले आवा करिहें, सब सामान आपन हमें पंचे जाबे ले आवा करबै। पहिले हुआँ पहुँचेन नहीं, कमानेन नहीं, तुमका पहिले ना अपने खाता में पैसा लगवावे, उ होई गवा है, आय? हम भैया के दइ दीन करबे, भैया जी कर मल खाता में मन कही, तेरे खाता में पैसा लगइहैं, ठीक है? हम भैया से ना कहा जाबे कि तुम्हारे खाता में पैसा लगाई दिए। अब ऐसा भैया जौन है, अम्मा के खाता में लगइहैं पैसा, यह जाने रहो, समझियो? और उका, ये मेरा ना करो जौन है, दइ दियाबे अपन भैया के, भैया के जौन मन कही, तौन करा करिहैं अपन। हाँ, हमरे हियाँ से जाए के बदिया नौटंकी ना करे, पहिले बताए दी तो, झगड़ा लड़ाई करे ना अम्मा से ना भौजी से, कोऊ से जबान जोरी ना करे, पहिले बताए दी तो तुमका। हमका कबो शिकायत ना मिले, नहीं जान लिया, फिर हुआँ से जाओ, बस ठीक है ना, तुमका भगाइन दिया हियाँ से, ये हम पहिले बताए दीत है। अब पैसा हम भैया के दे दीन करबे, भैया लगा दीन करिहैं, जौन खर्चा बर्चा रहा के तो अम्मा से मांग लीन करियो। अब फोन कइके कबो परेशान ना करे कि पैसा चाही, ई चाही, ऊ चाही, ई जाने रहियो। का पैसा कौड़ी के कौनो नहीं मोह माया रहा, नाही तो साथे रहत रहा, नीक लागत रहा। चला जात हो तनी दूर, देखो कब लौट के आवत जात हो, नाही तो। जा मोटका, अब लौट जा, पीछे पीछे ना हमरे पंचन के, हम सब अब चला जाबे, जाने हो, इधर सब पहुँच जाबे स्टेशन, जौन है, जा तुम अपन लौट जाओ, और अम्मा उम्मा का ख्याल रख्यो। ए जी, फोन वोन कीन करे, पहुँच जाए तो फोन कइ दिहो। हाँ, नाही तो जू लागी रहे तुम्हारे पंचन के उमहन। का जानी कब पहुँचा, कब का करो, कब खाओ पियो, का हुए। जौन है फोन कइ दीन करत जाए टाइम टाइम से। अरे भौजी, जा तुम पंचा, जा लौटि जाओ, जाए अब। हम पंचा का जाए दियो जौन है भाई। और अम्मा का ख्याल रखा जाए सब जनी। और हम सब टाइम टाइम से फोन कीन करबै। एक महीना न बीते भाई, ओकरे पहले ना पैसा भेजवा दिया भाई। तुम पंचा परेशान ना हुआ जाए, अच्छा? हाँ तो है, आज कतने दिन बाद जौन हवे सहर कहर ये सब जने जात, हमार तो जुआ नहीं लागत। का जानी कैसे जौन हवे दिन बीते एतना दिन ले, का जानी कब अइहें, कब देखे के पउबे। ए दुलहिन, चला जा, रोवा ना बहिनी, चला आपन कमइहें धमइहें तो अपने पंचन का सुख आराम रही। हाँ, नहीं तो देखत है घर द्वार कभी तक नहीं बना है, बरसात आवत है तो कतना डर लाग रहत है, कब कौनो देवाल गिर जाए, कब कौनो छत गिर जाए, कौनो पता नहीं रहत है। चला बहिनी, जौन है आपन अब चला छोटकी, रोवा ना बहिनी, चला। जौन है सासू अम्मा सही है कहत है बहिनी, बाहर न जा जइहें कमइहें चार पैसा तो कैसे अपने सबके जिंदगी पार होई। दुइ ठो तीन ठो लड़के उनका कैसे जिंदगी पार होई बहिनी हो। हाँ, नाही तो हियाँ ई मेहनत मजदूरी करे नहीं पूर पड़े वाला है। का करी बड़काई जीजी, मार करियाजा खुरचत है ऐसे। कलुआ के पापा से अबहीं तक का कब्बा दूर नहीं भएन, जब से हमार गौना आवा है तब से। का करी बड़काई जीजी, हमार तो मन नहीं कहत रहा कि जाए, लेकिन का करी बड़काई जीजी, नाहीं नीक लागत है हमका, कुछ नाहीं नीक लागत है। का करे बहिनी, पेट जौन है, जौन न करावत तौन कम है, हाँ नाही तो। और पतोहिया हमार सही कहत, हमार बेटवा कब्बो नहीं बाहर गए सहर कहर में, लेकिन का करे बहिनी, यहो कमाने तो नहीं पूर होत है, जौन है, दो लड़के बड़ा होत है आगे और खर्चा बढ़बे करी, यही के मारे गवा है बहिनी। 15 दिन बाद। अरे बिटिया, तुम हियाँ? अरे अम्मा, हम नहीं आए सकी तो का हियाँ? अरे सुने न, भैया होरे कमाई गवा है, नौकरी पे गवा है, तो हम कहन जाए किंचा हाल चाल सबका ले आई जाई के। है नाही तो को फोन करके बताइबो नहीं भैया होरे चला गवा है नौकरी बतइबो न मिलही ना भैया होरे कि जाइत है तो लो बहिनी से मिल लेई जाए के। का करें बिटिया, घरे देखत रह कौन मेर जौन हवे स्थिति परिस्थिति हवे, ओका कुल तो तुम जनते है, खाए को पूरा नहीं होत रहा, हियाँ मेहनत मजदूरी उतना करत रहे हैं, तब आपन तुरंते सब जने तैयारी बनाई चला गवा, केहू से मिले उले नहीं पाए हैं। अरे अम्मा, तो कुछ पैसा ऐसा पठाइन उठाइन दूनो जने कि अबहीं नहीं पठाइन उठाइन 1 रुपया? अरे बिटिया, अबहीं तो 15 दिन भवा उनका पंचन का गए जौन है, महीना नहीं पूर भवा तो कैसे पैसा रुपया पठाई दिया है अबहीं? अरे अम्मा, हमका पता है, तुम हमका कुछ थोड़ा बतइहो, पठइबा करिहा भैया होरे तो तुम हमका ना बतइहो, 1 रुपया पठाइन है, जानित है हम तुमका ना। तुम सोचत होबो कि ऐसा ना हो बिटिया हमार आई गए तो मांगे वांगे लागे, हम मांगे करे नहीं आयन अम्मा, हम तो आयन है बतावे, वैसे हम कहन ला हाल चाल ले लियाबे आपन, आयन है बाजार शॉपिंग करे, तो और कहन वैसे जौन है आपन सबसे मिल लियाबे, जौन है और अपन भौजी होरे से मिल लियाबे। का है ना, तो 5-6 दिन बाद जौन है हमार जन्मदिन आवत है, तो अबकी जौन है बड़े धूमधाम से हमार जन्मदिन मनावे को करत है। हियाँ तो कब्बो नहीं मनाए गए अम्मा, तुम पंचे कब्बो मनउबे नहीं भे, न भैया होरे कब्बो ध्यान दिहिन, न तुमहिन आपनो करियो कि लाओ बिटिया एक्के ठू है जन्मदिन उन्मदिन मनाई देई। लेकिन हमरे ससुरे मा सब बहुत हमका मानत वानत हैं, तो जन्मदिन मा पूरा गाँव भर के खवइहैं, बफर वफर करिहैं आपन, कुल नीक नीक खाना पीना बनी। और यह जान लियो अम्मा, 5 किलो के केक रही, यह जान लियो 5 तल्ला रहे 1 किलो के, जान लियो पाँच केक रही हैं। ई तो बहुत बढ़िया है बिटिया, बहुत नीक है भाई। मनावे आपन तुम्हार जन्मदिन, हमरे नहीं रहे वतना तो नहीं मनाए पावत रहिन हवे, तो अपने भौजी का नेवता उता दिया आए हो का बिटिया? बुलावे आए हो अपने भौजी भतीजवन का? अरे नाही अम्मा, भौजी भतीजन का नहीं बुलावे आए ना हवे, हम तो जौन है वैसे आए ना मिले जुले खातिर, हम कहला तुमका बताई देई। अब हमरे हुआँ जौन है अम्मा सब बड़े बड़े लोग आई हैं, स्टैंडर्ड लोग आई हैं, अब हुआँ भौजी होरी आवे नहीं ठीक लागे थोरे का है, जनता है अम्मा, कौनो हमका उमन बेइज्जती नहीं कइ रहिन हवे। भौजी जी कुछ बस नहीं कह रहे हैं, लेकिन अच्छा अब जनता है भाई, जहाँ बड़े बड़े लोग रहत है तहाँ थोड़ा को ऊ रहत तो नहीं ठीक लागत है। और फिर हमार भौजी होरी यही मेर देखाए कि सबसे गरीब देखाए तो नहीं ठीक लागत है ना अम्मा। तो बुलावे करे नहीं आए ना, हम एक ठो जरूरत से आए ना तुम्हरे लगे। कौन जरूरत है बिटिया? का होई गवा है? का है अम्मा ना, अब अतना कुल ठाने करे हैं, तो थोड़ा पैसा कम पड़ी गवा रहे, तो वह कहन जा अपने अम्मा से ले आओ जाए कि उनका हम फिर 2 महीना बाद अपन दे दियाबे, जौन है। कहता तो अम्मा 2 लाख रुपया दे दे तू। तो कहाँ बिटिया हमरे रुपया हवे जौन है, अब वह तुम 2 लाख रुपया मांगत, हमरे हियाँ भाई 20 रुपया नहीं हवे, खाए के हमरे घरे देखत कौन मेर है कुल, और तुम जौन है बतावत हो कि जौन हवे 2 लाख रुपया दे दियो। अरे जब इतना नहीं हो रहा है बिटिया, तो थोड़े में अपन निपटा लिया जाते, घर भर अपन बनाए खाए लेते, अपन एक ठो केक वेक काट लेते, कौनो जरूरी रहा इतना ज्यादा कुल टिटिम्मा करे खातिर? नहीं दिया के अम्मा तो ना दिया, हम जानित है तुमका अपने पतोहन के ताई ज्यादा ऊ रहत है, बिटिया के ताई को थोड़ा ऊ रहत है। एक दाईं बियाह गौन कइके पठाई दिया बिटिया का, तो बिटिया से कौनो मतलब तुमका का लिए लादे का है? नहीं तो हम तो कहन जाए ले हमरे अम्मा दे दिया है, जौन है इनसे कहन कहूँ अलग कर्जा धरता ना लिए जा, अम्मा से हम ले उबे अपने अम्मा हमरे दे दिया है, पाछे के उनका दे दीन जाई, भैया होरे हमरे गए कमाए पैसा दिहे होइहैं। ए भौजी होरी तुम्हरी दोनों जन है मजदूरी करे जात, घर का टहल कई के जात है मजदूरी का, तब आवत ही संझा का अनाज पानी लेके आवत, हमरे यहाँ चूल्हा बरत है बहिनी, आ तुम आए हो 2 लाख रुपया मांगे, भैया होरे गए हवे 15 दिन भवा उनका पंचन का गए, आ हलवारे लागे हुआँ पैसा पठाई दीहिन, 2 लाख रुपया कहतू है। ए नाही तो जना रहा धरा ओकर तो कौन जरूरत बा इतना टिटिम्मा करे का, बड़े बड़े लोग आवत हैं, हमरे पतोहन के बताऊ तो तुम गरीब हमें। ए नाही तो आई दिया खा ना दिया, इनके पतोहन का बलाए ले हुआँ अपन बेइज्जती करवावे खातिर। न एको जनी के लगे धोती कपड़ा नीक है, न बोले के सहूर, न उठे बैठे के सहूर। है ना, तो चली बेइज्जती करवाई आपन, इस दोनों जनी का बलाई के। एक जनी खाए खाए मोटाई आई है, एक जनी करिया कलूटा है। हमका बेइज्जती आपन नहीं करवावे के, दिया रुपया चाहे ना दिया। हाँ तो जा बेटिया जाओ, हमार पतोहिया हमरे लिए ठीक है बस। है नाही तो इनका देख लिया बहिनी, घर का सगरी हालत जानत हमें। हियाँ खाए का तो जून हो जून काटता ही नहीं हमें। इनका चली हम 2 लाख रुपया दे देबे, बेचारे वे दोनों मिला गए हैं, 15 दिन नहीं भा, का जनी अपना सब सोझे खाए पिए के पावत है कि नहीं पावत, वैसे उपासे पहुड़त है। ओहका इनका नहीं परी, इनका 2 लाख रुपया दे दी। जा बिटिया, कौनो जरूरत नहीं हवे, हमरे खे तुम नेवता न दे, हमें पतोहन का न बलाओ, हमार पतोह तुम्हरे खे आवे बगैर मरियो नहीं हमें।